क होई कुल समनवा, बताव तो? ए दीदी, खाए के होई तो चुपाई मार के खाई लिया। हाँ, ना तो यहाँ से चली जा, चली। मने देखत है पूरा गर्मी बीत गया, आइसक्रीम नाई खाए के मिला हमें। यही के नाते आज हम जितना हमारी मनपसंद चीज है, कुल खरीद लायन। बस वड़ा पाव, पानी पूरी आ समोसा के छोड़ी के। अरे दादा, दादा, तू तो कहबू गोलगप्पवा छोड़ दिहन। अरे तो बोलन नहीं करे डाइनिया, पानी पूरी गोलगप्पा उ है। अच्छा हमा बताए तब दे केतने के हुआ कुल, केतने का? आय? हमहू खरीदब कबो ना कबो, जब हमरे रुपया हुई। बताओ कुल केतने के हुआ? 400 रुपया लाग बाटे, 400 रुपया। बताया बो खरीदबे? बिक जाबू बिक, एतना चीज खरीदत खरीदत जानियो, है नहीं तो। एक नाते बहिन हुआ हमार दिहे हयन कि खाई लियो, त चुपाई मार के खाई ले, आम खाओ घुटली ना गिनविया दीदी, नहीं तिहा नहीं पैबू। हे बसंतवा, त 400 रुपया की कुल हुए, त बसंती हम्मे दई दिया 400, दई दिया, उधार दई दिया बड़की बहिनिया का, बादी में लई लिहो। जानत या बहिन कंगाली है तोहार बहिनिया, लेकिन ऐसा कंगाली ढेर दिन रही नहीं बसंता हो। अब ऐसा भी बेईमानी का जवन रुपया होती है, ढेर दिन खाए नहीं जाती, कई दिन खाई लेबू 800 रुपया, तो 400 हम्मे दई दिया बहिन, नहीं हुआ। मने तू का का लागत है रे दीदी, हमरे मथवा पे लिखा है बेवकूफ, उल्लू के पट्ठा, आँ? ए दीदी, हम कुल समझित बाटा, बूझित बाटा, हिस्सा लगाइबू हिस्सा, मेहनत कई के हम पैसा लाई, यहाँ वहाँ से जुगाड़ी हम लगाई, तुहें खाहू के दीथा फ्री में, तब तू नाई सधातियो, अबहीं तुहें रुपयवा चाही। ऐसन बात नाई है, उधार मांगित है। अरे तोहार रुपया हम देबे नाई, एतना नाई विश्वास बाटे अपने बड़की बहिनिया के ऊपर, हाँ? ए दीदी, विश्वास होता तो कहते नहीं काहे, जब हमें अपने ऊपर खुद का ना विश्वास ही बाटा है, तो तोहरे ऊपर कहाँ से विश्वास होई? ए दीदी, जानती हो, भले बेईमानी का मनी हुए, लेकिन हुए तो ठगल जौन रुपया होती है ना, उहे मनई खाए पावत है जे ठगे जानती है, बेवकूफ लोग थोड़ी ना। हे बसंता, त कहित है दई दिया रुपयवा, लास्ट बेरी कहित है, लास्ट बेरी। नहीं त का कही लेबे, का कही लेबे रे दीदी? तो का का लागत हम का करबे? ए बसंता भतारी काटऊ, तुहई का लागी, हम्मे कुछ थाहे नहीं बाटे। जवन छोलवा भटुरवा आपन कई के वन्हन से 800 रुपया ठग के आ बाटू, माई के रहा, माई के। आ जवन वन्हरे रुपयवा लिहे रही, तुहई का लागत वन्हरे कहूँ कमाए जाती है? चोरी किया रही होइहैं अम्मा कई रुपया। अब सोच, दूनो चिजिया अम्मा क होई, दूनो चिजिया। अगर ई अम्मा के एक दाईं गुहार लगाई के बोलाई लिहनी, तब वन्हरे दूनो नाई फंसिया, फंसबे तत्ते फंसबे। कहे कि यह टाइमवा पे आपन छोला भटूरा बताई के ते लइके आए है 800 रुपया, आ उहो अम्मा के हुए। सोच तोर हलतिया कैसन हुई, जा हम बताई दिहने अम्मा के गुहार लगाई के। चले, चले, हम्मा उल्लू ना बनाओ, हम्मा नहीं मालूम है कि केकर रुपया हुआ, केकर नहीं हुआ। हैं? ते अपना नहीं मिला है खाई का, नहीं दिहन हम तोका रुपया, त झूठा झूठा ते हम्मे का पढ़ना पढ़ावे बैठी है दीदी, हम होशियार हनी। कौनो जरूरी नहीं कि पहला घाते नमु बेवकूफ हुई, ऐसे तू बहकाए फुसलाई के हमसे रुपया लिए चाहती है, उल्लू बनाई के, पढ़ना पढ़ाई के। सही में हम अब गुहार लगाई देबा, बोलाई लेबा अब्बा अम्मा का। बोलाई ले, बोलाए। हाँ, बढ़िया बाटियो। हमें मालूम है तू ऐसा नहीं करबू। दीदी अगर ऐसा किहू ना, त जानी जाई, जानी हम दियब नहीं अक्का पकौड़ी खाई का। नहीं चाउमीन दियबा, और नहीं आइसक्रीम दियबा, कुछ हम नहीं दियबा। तुहें का लागत है तोहरे चाउमीन है, तोहरे आइसक्रीम का हम मने परी हन, नहीं खाए हन कब्बो, भूखी पियासी हन, पेट धोए बैठी हन। रुकी जाओ, ऐसा तू मनबू नाई, कहा नाई बाटे। जवनी लाते का भूत हुआ थिन बाती से नाई मानती ही ने, त आज लतवे लाती ना काड़ी गयू, त हमारा उ ना नाई। हाँ, छोड़ दियो हम बनवैया का बाऊ, छोड़ दियो। लास्ट बेरी कही त हम छोड़ दियो, नाई जानती नाई बाटे आओ। इज्जतिया बाबा घर के तोहार रख दिया बाबा, तू का अगुवाई तोरे घर भर का अगुवाई भी जानियो। त का हमरे घर भरे मा ते नाई शामिल है रे बुढ़िया टुढ़िया? आय? ते हमरे घर वाली नाई हुआ? तोहरे घर वाली जा हुई त हुई, हम नाई हुई। हमरा गुस्सा कौनो ठिकाना नाई, हम छोला भटूरा मंगवाए रहन तुमसे, रखे रहन कि अब्बे खाबे, कौनो लइका खाई लिहिस, अउरी त अउरी हम 800 रुपया रखे रहन, कहते रहो अब्बा बजारिया जाबे, अब बजारिया खरती हम रुपया जोगाए के रखे रहन निकारी का, कहानी कवन 800 रुपया वो चुराई लिहिस। हमें छोड़ दिया, आज जा केहू हमार रुपया चुराए होई ना, ओका हम अहारी दिया बहारी। अब चोरी का जवनी मामला है हमरे घर में बढ़ता ही जाती है, कबो केहू जेवर चुराई लिया था, कबो साड़ी चुराई लिया था, कबो केहू खाना चुराई के भागत है, कबो केहू रुपया चुरावत है। आय? मने हमारी घर हुआ घर कि डाकू खाना। किया चोराए है, तोका मालूम है? आ? केकरे पे इल्जाम ते लगइबे, बताओ? चाहे जे चोराए हुए, अब हमार पतोहिया बताई दीहै। खाली एक बेरी हमार पतोहिया आई जाए, हमें थाह लग जाई के चोराए है के आ नहीं तब। हमें देबे कि नहीं देबे? 400 रुपया हमें दे दे, उधार मांगी थे, 2-4 दिन में तोका हम लौटाई देबे। अगर नहीं देबे त जान जाए घर में अब्बे टांडा हुई टांडा, हाँ, तमाशा अब्बे हुई, जान जायो। देख दीदी, हम कही थे तोका ना, हम नाई देबै रुपयवा, नाई देबै। जवन तोका मन कहे, तवन कइले, अम्मा के बोलाई ले, पापा के बोलाई ले, चाहे भौजाई के बोलाई ले, आ चाहे भाई के बोलाई ले। हाँ, नाई देबै, त बस ई नाई देबै रे दीदी, चाहे जवन मना ते तवन कइले। अच्छा, त नाई देबे, ए बसंतिया, हम तोका कही दे बाटा है, कही दे बाटा पछतइबे, बहुत पछतइबे, अघाई जाबे, अब्बै दिया तोका अगुआई दीती है यहीं। ए ललकना, ललकना, बड़ा रोज होई गे बाटे। सोहिना नाई हमरे बनाई खावा गवा गे। का ललकना, कब मिली खाई के बतावब त? जब से तोहरे दूनो जनी के हम सौंप दियन चौका ना, तब से कौनो भी चीजिया होत बाटे खाए खातिर 10-15 दिन कहा, तब जा तोहरे लोग बनावत हो। का ललका, हमरे नाई हाथ गोड़ बाटे, जब मना कहत रहा तब बनाई खाई लेते रहे। ए हमार बड़की जीजी, अरे तोहारी मन कहा था खाई के, हम काहे ना बनाई देबै? बनाई देबै हमार बड़की जीजी, बनाई देबै। कब खाए के बाटे तुम्हें? सजवा खाए बाटे या बिहान सबेरवा खाए बाटे? बताई दे कब खाए। रहे दे रहे, माँ बा मोहनी सतम गरहवा वाली बाटे। ए जीजी बहुत भारी लागत बाटे। जीजी हव, हम अब नाई घींच पाइबा, हम कहे रहन कठरा में कंडवा भर लियो तो तू बोरिया में भर दियो है। जीजी इतना कुल है, हम कैसा खींच का लेके जाई? वाह हमार घुघटा वाह, मने तू मनई उल्टा खींचा था तो तू सीधा गिर्रा के लेके जाती हूँ, तब बली लागी नहीं ढेर कुल ले, बलवान भा बाटियो, हैं? बड़ा जांगरे फिराद तोहरे होई गा बाटा, एतना तू खानगी करत या खानगी। खाना तो ढंग से खाए नहीं जात, एक टाइम खाई लेबू तो दूसरा टाइम नहीं जीजी भूखिया नहीं है। हे जीजी, बगैर भूख का हमें नीक नहीं लागत है खाबो अब खाना। जीजी हो, जब भूख रहत है तो तोहरे कहे बिना हम खाए लीत बाटा खाए। ए जीजी, अब तू ही बताई दियो, का फालतू में खाए खानी खाना? हाँ, जब खाए के होत है खाना ना जीजी, तब मारती है दखिनाही बहाना। ए हमार जीजी, हम तब नीक हनी ना, हम जब मन कहत है तब खाई लीत बाटा, आ तोहरे कहे से पहिले खाई लीते है। हाँ, देखी था, देखी था तू कितना खाई लेती हमरे कहे से पहिले। देखी था तोहरे थरिया में कितना खनवा। ई, नाही जीजी, नाही। ई हमार खाना नाही हुए। सलोनिया खियारी था, कही था दई दी खाई लिया। भुखान ये तभी नोस मांगती रही, आ कपड़ा धोवती रहन। तो कहन रुक जा बिटिया, दीते है, दीते। अब जब हम लइके खाना यहाँ वहाँ नहीं हेरी थे, तो मिलता नहीं, भेटाता नहीं, काने कहाँ घुसरी गई बिल में। जीजी, हम ढेर ढेर खाई था, ऐसन बात ही नहीं, थोड़े खाई था। ए जीजी, जीजी हो, हमन त कहती हो, तू खुदे नहीं खाना वाना खाती हो। कहती हो, इतनी मोट है ना और मोटाई जाबा, यही के नाते तू खाना नहीं खाती हो जीजी। के कहत बाटा हम नहीं खाई थी, हम ढेर ढेर खाना खाई थे, तुम्हें थाह का बाटा है बहिनी। ऐसे नहीं झिनका के पापा कहते हैं, चार थरिया तू रतिया मटकी, ऐसे नहीं कहते सुख है। ए बहिनी, बहुत खाई थी बाटा। हाँ, बहुत खाती हो, देखी तो नहीं है हमरे जैसे, मने हमरे आन हरिहन का जीजी, हमन का उल्लू बनाई देबू। कही था छोड़ दे हमें, छोड़ दे बनवरिया का पापा, नहीं जान जाओ, घसीट देबा अब हम तुहें। हाँ, अब इतना अन्याय हम सहा वाली नहीं हन। घर का मुखिया हम होई, बड़ा बड़कवा हम होई, लेकिन हम ही जब सेफ नहीं हन यहाँ घर में, हम ही नहीं सुरक्षित हन, हमार रुपया पैसा नहीं सुरक्षित है, सोचा लड़के पर के कैसे सुरक्षित रही हैं। हाँ, आज तू हमें छोड़ दियो, नहीं तो जान जायो, हमसे अब बुरा तोहरे लिए हुआ ही नहीं क्या। अब भाई तुहें हम छोड़ दियो बाबा, ले तांडव करबू। हाँ, उ हमरे ऊपर बाटे, हम तांडव करबै कि शांत रहबै, लेकिन कहित बाटे बनवारी का पापा हमें छोड़ दियो, नहीं तो अब जान जाए बनवरिया का पापा, तुहें हम छोड़ा भी नहीं। हाँ। ए जीजी, जीजी, आ देखा बूढ़ा बूढ़ा लड़त है, कान का है? अरे दादा, दादा, अब का होई गए? या सासू अम्मा काहे लड़त हियो? काहे लड़ी थे रे पतोहिया? रखे रहन 800 रुपया, जोड़ बटोरी का कि बाजारे के दई देबे अब्बा बुढ़ऊ के तो बनवरिया के, जइहाँ बाजार का लाई हैं। लेकिन देखो, आपन सोचा हुआ थी है, कान के हमारे 800 रुपया लाई लिही सी लाए। हे जीजी, 800 रुपया? जीजी कहूँ 800 रुपया हऊ नहीं जौन छोटकी लिए रही, छोटकी। हऊ छोटकनी। आओ, बसंता लइके भागी आई है। हाँ जीजी, ललका जीजी ठीक कहती बाटी। लागत यह वह छोटकनी रुपया चोराई से है, बूढ़ा का। लास्ट बेरी कहित बाटा हम्मै देबे कि नाई देबे? देबे कि नाई देबे, बस तू अपने आप में बुझ ले, समझ ले। हम्मै दई दे, नाई त फिर गुहार लगाई चार मनई बटोरा में ही चार मनई, जानियो? तू चार ही नहीं, पाँच मनई बटोरा दीदी, हम नाई देवाली हन तुहां। ठीक ही बाटा, बाद में पछताए ना। या अम्मा, गुहार लगाओ, ए भौजी, या बसंतवा 800 रुपया लिया रही, 800, 400 का त खाए वाला सामान खरीदिस है, अबहिन 400 बचा बाटे एकरे लगा, केकर रुपया रहा हो? बस कर दीदी, बस कर, अब तोर बहुत होत बाटे। हाँ, नहीं तो अब जान जाए रुपया तब छोड़ दियो, अब खाऊ वाला सामान हम तोहे दियब नहीं, नहीं चुपाई मारी कर, हई खाए के त खाई लिया। नहीं खाबे। जानत या बसंता, वो हमरे अम्मा के पैसा रहा होई, अम्मा के, या तो भौजाई लोगन का पैसा रहा होई। वनरिया तुहैं दिए नाई पैसा, तू जान बूझ के अम्मा के पैसा लिया ही। जान बूझ के कैसे लिहन? हम तो जवन है नयकनी छोटकनी, वसे तो हम पैसा ऐसन का लिए बाटेन ना। छोला भटूरा के बदले लिए बाटेन ना। छोलावा भटूरावा? माने ओ छोलावा भटूरावा तो हमार रहा है, हमारी माई। और रुपयवा तुहू लिया बाटियो। अम्मा, ए अम्मा, एकर बतिया ना सुनी। ई नगिनिया ऐसा बोलता है, बोलता है। अम्मा हो, हम तोहर पैसा काहे लेबै अम्मा? मने तू हमें चोर समझ लियो, चोरइबा करबा त भौजाई लोगन के रुपया चोरइबा कि तोहार चोरइबा महतारी? नाई भौजाई, नाई महतारी, ई बसंतवा तोहरे रुपया लिया, जाना थी 400 का ये सामान मंगाए के बैठ के एक हपड़प खाती है और 400 कपचियाई के रखे ही रखे। देख लिया बनवरिया का पापा, देख लिया। कहती रहो बिसियखी है, कहूँ रख दिया हुआ बे, के चोरी किया तोर रुपया? अब तुहैं थाह लागी, हम बिसियखी नाई रहे, असली में हमार रुपया चोरावा गए रहा। देखी तहा बनवारी के अम्मा, अब हम का बताई, हम का बताई, हमें कुछ कहत बनत नाई। इहे जियरा कहत है जूता निकारी बहाई के भननाई का मारी, अब मुँह मुँह जाए फूटी। का हम बताई, अब नगिनिया हमें जिए नाई दी है ढेर रुआज। ए अम्मा, सही में तोर रुपया हम नाई लिहन। अम्मा, हमें तो छोटकनी रुपया दी से, छोटकनी। छोटकनी तुहे रुपया दी से, छोटकनी का कमाए के लाई रही 800 रुपया। हाँ? आ जवन छोलवा भटूरवा के बतिया करती हो, भतारी कटौ नहीं तय। छोलवा भटूरवा हमारा ही रहा, तुम्हारी बाप लइके आई रहे, जानियो। ए सासू अम्मा, अब तू ही बतावा, चोरवा असली का किया हुआ, छोटकनी हुआ या बसंता हुआ? केका सजा दिया? ए भौजाई, केका सजा मिली? यहू का मारा, और वो छोटकनी का मारा। दूनो बड़ी चालाक है, दूनो। छोटी जवानी है दूनो। और वो बड़की छोटी है बड़कनी से छोटकनी, आ ई चंपा कली छोटी है बसंतवा। यहू का मारौ, अच्छा खूब मारौ। 400 का सामान ही मंगाया ही चाटे वाला चटकुअरी का बहाई दी तनी घरी में। आ 400 रुपया रखे ही अबहिन। अरे तो हाँ, आज तो तुहैं केउ बचाई ली, तबै कहे गंगा राम का बिटिया रूपमती कहे रही कुछ। आज तोहरे दूनो जनी का ना सामत आई सामत। जान बूझ के जो सांपे का बिल मा उंगरी डरबू त का करी सपवा तोहरे उंगरिया का चूमी। अरे डसली डसी, आज बिखाई जाबू। त एक बहिन, एक बहिन, दूनो बहिनिया जब ऐसा हई, त केका केका कह सकती है, ललका दखिना, केका केका? हे भौजाई, कायदे में रहबू त फायदा में रहबू, सोच लिहाओ। मने बसंतवा के बाटी जवन के आई, हमारे अम्मा का कसूर बाटे, हम्मा काहे डांटती हो? हैं? 800 रुपया बसंतवा हड़पीसी, 400 का सामान बसंतवा मंगाई, 400 कोरचिया के बसंतवा रखीसी। चंपा कली अम्मा कहाँ से आई गई? घुन मा पिसाई गई, गेहूं मा घुन जैसे। खाली बड़ा बड़ा डायलॉग मारे आवत है बड़की जीजी, न काम का न काज का, दुश्मन अनाज का, सही कहती हो। ए जुल्फा, देखब कायदे में रहबू त फायदा में रहबू। हाँ, न काम का न काज का, दुश्मन अनाज का, ते बाटे रे जुल्फैया, ते बाटे। हम अपने माई दादा के खाइत बाटे, तोरे माई दादा के नाई, आ तोरी नाई खाई, जहिया ते बांट लेबे, बिखने लेबे, तहिया हम तोरे घरे नाई आइबे। अबहिन हयन त अपने माई दादा के दम पे फूली थी है, तोन्हन के दम पे नाई। ए अम्मा, कहित बाटे ना, ई जन ते नखड़वा देखावत है, ई कहि दे कम। नाई त अब्बा लगाई लेबे ही जम। अम्मा रे, कहित बाटे है, चुपाई मार के खा लिया दे। ज्यादा जब बकवास करबा यहाँ का, तो तोरे ऊपर कूदब घापस से, हाँ। ऐसा नहीं माने वाली फंसा हुआ तोहरे लोगे, तोहरे लोगे ना हुआ लाठी कुचरी अउरी तयौरी डंडा का मनई। इतने आसानी से मानी जा, ई तो होई नहीं सकती। ए सासू अम्मा, वह तोहरे पिछवा रखा बाटे डंडवा, मने तोहरे पिछवा नहीं, बाबूजी के पिछवा। हजर पतोहिया बहुत छोट बाटे डंडवा। हाँ, बड़ा डंडा लइके आ, बड़ा डंडा। ये निका बड़ा खात नीक लागती है। हाँ? सही कहती है सासू अम्मा, बड़ा डंडा रही तबे त पहुँची वहाँ तक, तबे त होई इनके लोगन के दहिया कथरी। ए सासू अम्मा, दुई लाठी लइके आई थे दुई, एक ठू हम लियबे, एक ठू तुहैं दियबे, एक वरी से तू मारे और दूसरी वरी से हम मारब हम। हाँ, आज निकाल लेबे इनके लोगन के दम। तोहरा दोनों बहिनी करा हमार इंतजार। आइत बाटे, हम खवाइत है हम मारी, ठीक बाटे। ए बड़की भौजी, चाहे जेतना तरह कोशिश कइले, हमें नाई मार पाइबू। बड़की भौजी, हम कुछ नाई किया हन, कुछ। जवन किया बाटी, तालमेल या बसंतवा किया बाटी, त यही का मारा तहरे लगे। हाँ, ढेर नंगिन जब बनबू ना, त बताई देब, हम देखाई देब कि हमसे ढेर नंगिन है नाई क्या हो। तहर लोगन का नंगाईपन हम छुड़ाई दियब, जानियो। लियो, मने अबहिन तक त हम कोशिश करबे नाई किहन। जे हमहू कोशिश करब त तीन लाठी होइ जाई, याद ही रख्यो। अबहिन त खाली बूढ़ के लगे लठिया रही है, दखिनाही के लगे। अगर हमरे कोशिश किहे त पच पच लाठी आई, पच पच। का चाहती ही? ए पतोहिया, ते काहे मुड़ी आपन पिरुआवती है? हम हयन नाई? अरे, अबहिन एतना जांगर बाटा कि दुनो जनी का मार के सुताए दी, सुताए। हाँ। छोड़ा हा, छोड़ा हा बुढ़ऊ, काहे हमार हथवा तू पकड़े हयव? अब त छोड़ दियो, छोड़ दियो, मार के अन्हन के हम अन्हरुआई दी, दीदा ढुराई दी, ढुराई। काहे अम्मा, काहे ते ऐसे करत है? हे अम्मा, कही तो बाटा बड़ा नीक पकौड़िया लागत है। अगर तोका खाए के हो ना, तो बताओ, हम तोहूँ दे देबै, आधा दे देबै अम्मा, मारी ना लेकिन। ते तमाशा करबू ना महतारी, त जानी जाए, आधा ना दियबै। अब त छोड़ दे महाराज, देखा उ हमें पकौड़िया देख के हाथी बाटी, बजारी का रुपया रहा, बजारी का, आ उ खात है ऐसा लइका, तुहे तनिका फिकिर नाई है बनवारी का पापा। काहे नाई फिकिर बाटा है बनवारी का अम्मा? मारव, जेतना तुहे मारे खाए मारव, अगर तोहर हाथ पिराए लागा मारत मारती ना, त हम्मा बलाई हम तोहरा पीछे ठाढ़ी बाटन। यानी कह लोगन का एतना या हरब, एतना या हरब कि ससुरार याद आई। कहिया अम्मा या बाबूजी हम जाबे ससुरारी, भोकर भोकर रोइहैं, और ससुरारी जा खरती, यानी के लोग छटपटइहैं, एतना आज मार खइहैं। ये बनवारी का अम्मा, हम तोहरे खिलाफ ही जाए सकीती है, का पता लाग मारी हमरो हाथ गोड़ तूर के बैठाई दिहू। देखा भौजाई, ऐसा है, खामोशी भरी नजर से हमें ताकव ना। भौजाई, कान खोल के सुन ले, एक ठो बात हम कहे चाहित है तूसे, कुछ कह लिया, हम नहीं मारे खाए वाली है। अगर बहाना से हमें मारी तो जान ही जाई, बसंतवा आठ से चोराई रही, हम तोहरे लोगन के जतना जेवर गहना है, कुछ चोराई का भागी जा, भागी। अगर हमें उंगरिया जा छुआई। हाँ, देखती नहीं है तोहरे लोगन के भतार हमन के दिया है ढेर कुल जेवर गहना, हाँ? गाजे हन हमरे, चोराई का भगबो काहे नहीं, सौतनी भा बाटी वा कपारी बैठी है हमरे। ए भौजाई, तोहरे कपारी पे ना हम खपड़वा बैठी है, यानी बढ़िया बाटी तोहरे लोगी करम बिकरम करे। भौजाई लोग यही लगते जौन फैसला ये लिया यू कदम कैला पीछे, नहीं ती हमन का नुकसान ही भा त जान ही जायो, डबल टेबल चार गुना नुकसान तोहरे लोगन का हुई। बस ई बहुत ही भाई, अब तोहरे लोगन का लागत है कि हमरे सबर करब, बर्दाश्त करब। अब हमरे कदम जौन उठाई लिए हैं, पीछे नहीं होई चंपा कली बसंती, ए हमारी नंदरानी लोगे। आज ही हम देखाई के तोहरे लोगन का कि भौजाई लोगन का मार आ सासे का मार कैसन होती है। ए दखिनहा, दखिनही रे, सासे का मारी नहीं, महतारी का मारी। आज इनके लोगन के अम्मा इनके लोगन का धोई है। ए सासू अम्मा, लिया लठिया। देखो भौजाई, एकदम गलत करत है तोहरे लोग। अगर तोहरे लोग हमें मरबू, तो हम जे जाबे तोहरे लोगन का केस कई देबे। अबे पुलिस के बुलाइब, और तोहरे लोगन का चक्की पिसवाइब, जेल में पठाइबा, जानियो? बड़ा नीक लागत बाटे पकौड़िया। अगर तोहरे लोगन का खाए के हुआ, तो खाई लियो, लेकिन मारो ना हमन के। तुम्हें का लागत है, हमन का सहूरवे नहीं बाटे? अरे, हमरा दसन मेर का पकौड़ी बनाए सकी थे, लागत का बहिन तू हमन के समझियो का बाटे? हाँ? चिल्ला ना रे पतोहिया, चिल्ला ना, चिल्लाबे त तोर गटई खराब होई जाई। इनका लोगन का मारब त हम ही आज, आ एतना मारी मारब, एतना मारी मारब, ए हमारी बिटिया के ससुरा तोहरे लोगन का याद आई, याद। हमारी का गलतिया बाटे? भौजाई, काहे गुस्सा तू आज हमरे निकारती हौ? आय? मने हम त चोरिया नाई किहन, मिली पाल्टिया नाई बाटन, बैठे रहन, ताकत झांकत ही रहन कि अब मिल जाई दो चार दाना खाई का। या क्या मतलब ई नाई बाटे कि हम चोरी किहन भौजी, तोहरे लोग हम मारबू? कहत त सहिए बाटी दखिनाही, एकर गलतिया नाई रहा, बसंतवा के रहा कुल गलतिया। ए हमार जीजी, खाली एन्हे दुनो मिलन के नाई, नइकनी, छोटकनी, बड़कनी दुनन के गलती बाटे, चारन के गलती बाटे। एनन के धोवे के बाद वनन कसरिया लगावा, वनन का जानी। ऐसन कहा, अगर तोहरे लोगन के हथवा झुनझुनात ही रहा, चुरचुरात ही रहा, केहू के मारे खरती उ करत ही रहा ना, अरे तो अपने आप के मारो, अपने लड़कन पड़िकन के मारो, अपने मर्द के मारो, अपने सास ससुर के मारो। कौनो जरूरी है नंदेन के मरबू तब तोहरे लोगन के हथवा धुनिया बंद करी? हथवा हमार नाई धुनियाती रहा, दहिया तोहर धुनियात रहा, मार खाए बगैर ना बौरानी रहू बौरानी। तभी नवेश तुर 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 बोलती हौ, जतने नाई हमरा बोली के हवा तने। ये पैसा रुपया खातिर ते अपने बिटिया के तुरबे, हाँ? तहीं बताई अम्मा, अगर हड्डी वड्डी टूट जाई त परेशान के होई? तहीं त हुअबे, हाँ? पैसा तहीं लगइबे, इलाज तहीं करइबे, हमरे लगे एक्का रुपया नाहीं, हम कंगाल हन पहिलवे से, जानिए। हम बताई दी थे पहिले, अगर तोह लोगन के हाथ गोड़ टूटा, घुरुच घुरुच चलबू त लइके जाब ताल पोखरा में फेंकइबे, भोजन बनबू तोहरे लोग मगरमच्छ का। वही लाग्या, वही लाग्या, राम नाम सत्य होई जाई। नफरत, यतना नफरत बाटा बिटियावनी से कि मरबो करबे, फिर लइ जाके नदी ताल में फेंक अइबे, पोखरा में फेंक अइबे, मगरमच्छ जौने में रही है। या महतारी करो, नफरत करो, हम नाई रोके हयनी, लेकिन यतना नफरत ना करो कि बिटियावा रोए रोए कहे, "हमारी अम्मा खाली भौजइयन का मानती जानती है, बिटियावन का नाई मानती।" या बहिनी, बहिनी बिटिया रानी, जैसन करनी वैसा भरनी। जे हमार बुढ़िया रखे रही रुपयवा कि अब्बे हम बजारिया जाबे, त काहे तोहरे लोग लिहू रुपया? काहे लिहू, बताई दे अब तक। हे बाबूजी, हम थोड़ी ना रुपयवा लिहे हन, अम्मा के रुपया हम नाई चोराए हन, जानियो। इ त हम उ छोटकनी सब चोरी का लाए हन। उ त भली भा हम छोड़ लायन, नहीं त वन्नन के लगा रहते त तोरे लोग थाहू ना पौते। अगर चोरिया फसौते त हमन के फसौते, रुपयवा नहीं रहत लगा तब फसाई देते हो। गलतिया छोटकनी बड़कनी की बात है, लेकिन वन्हन के दरिया पीट हम जाइत है। यक्का यक्का गलती बगैर किहे पीटी जाइत है। सोचा जहिया गलतिया करबा वहिया तोहरे लोगन के ना हार्ट अटैक आई, हार्ट अटैक। हे मोटका भौजी, खाली मुँह बाएं ना ताकाऊ, मोटका भौजी मुँह कइला बंद, मारे हम खाई था तू नहीं। अगर मुँह ऐसा खोले रहबू त तोहरे मुँह में माछी घुसर जाई, माछी। भौजाई कम से कम दखिनाही तू तो रोक सकती है। अब हम दखिनाही के रोकी, आ तोहरे माई हमें पीटे लागई त ई कौना बात ही भाई? तोहे बचावे के चक्कर में हम पीट जाई हम? वाह भौजी वाह, आज तू साबित कइ दिहु, साबित कि चंपा बसंती तोहरे निगहे में टूले हुए टूल। बताओ रे, बता दे, फिर से चोरइबे हमार रुपया, फिर से चोरइबे, आय? अरे तोहे तो आज मार दिया भाई, हम मारी जान से नीचवा तो आवो। ऊपर ही तब तक लाठी से मारी थे, नीचवा हमरे हाथे लागो के बाद देखो, स्लीपर रख दी लोढ़ा से हाथ कूच दी तोहार। जतना उंगरी बाटे ना, एक एक कई का कुल उंगरिया कूचबे अब्बे। अब्बे रुका, चोरी करे के आदत ये तोहरे लोगन के चला जाई। हाँ? करिए अम्मा, बुढ़ात जतने जात है त बहिर वहिर तो नाई होइगा है ये। अरे एक दाई ना हजार दाई हम तोसे कह चुके बाटन कि हम नाई चोराए हन, नाई चोराए हन, त नाई चोराए हन महतारी। काहे हमें फंसावती है झूठा झूठा? ये अम्मा, छोटकनी बड़कनी के गलती के सजा हम्मे ना दिया। वनन से तो भली करा हम छोड़ लायन, 400 का सामान मंगायन, 400 है हमरे लगा ले सकती हो, लेकिन सोचो वनन के लगा रहता तो 4 रुपया नहीं पाउती, 400 तो बतिये दूरी के रहत। ए जीजी, जीजी, हम का कहा के छोड़ दी? आ जीजी, छोड़ दी जीजी, अगर तू कहो ना तो छोड़ दी। अरे हम का कही बहिनी, हम ना इही वरियन से बोले वाली हैं, ना उही वरियन से बोले वाली हैं। सासू अम्मा से पूछो। ए सासू अम्मा, सासू अम्मा, अगर तू कहा तो छोड़ दी तोहरे बिटियन के, ना मारी और। ये पतोहिया, जतना तन्हन के मारे के जरा कहा, इतना मारा, जब तक हाथ ही ना पिराए लागे, तब तक मारा। हमर वकत तो का लागती है, हैं? जे जुल्म करी, ओकरे लिए सजा भी बाटा है। हाँ, और तो हम कही थी बाटा खाना पीना, चार पाँच रोज खटे तन्हन का कह दिया बंद। जब चुरचुरई हैं, भूखिया झुरई हैं, तब के बाद यही हैं। अब कहिए अम्मा, आज के बाद ऐसन गलती नहीं होई। नहीं, नहीं अम्मा, ऐसन ना करी अम्मा। जाना दे, 4 दिन का 4 घंटा जहाँ मेरा भूखा रही थी, तो पेटवा में चूहा कूदे लागती है। 4 दिन में ना महतारी हमन का जान निकल जाए भौजाई। रहम खाओ, कुछ रहम खाओ हमन के ऊपर। बड़ा भूख लागती बाटा हमन के। वाह, हमार बिटिया रानी, वाह। भूख लागत है तब तो 400 का सामान मंगाए हो। यहाँ 4 रुपया ना मिलती है बंडर पूरी खा खरती। हाँ, तोहारी जौन अम्मा ही 10 रुपया नाई देती हम्मा, काती बुढ़ऊ कुल नाई खाए के चाही। आ तोहरे लोग 400-400 के सामान मंगावती बाटियो, मारी त खाए लायक है मरब। ए बूढ़ा, अउरी मारब, कसकै कसकै मारब। हाँ। हाँ, बहिनी, हम एमा कुछ नहीं कह सकित। जैसन करनी वैसा भरनी। हाँ, जवन करबू फल त मिलबै करी ना। हाँ, नहीं तऊ। हमारी शादी यहीं भइल बाटे। हाँ, अब ऐसे तू कहाँ का बिटिया हुआ? कहाँ का? मेथावरी का? हाँ, नीक बाटे। मेथावरो गाँव नीक होई। वैसे हम गए नाई हन, हम त मुंबई से आहन, मुंबई से। वैसे सही कही त तोहर लोगन का भाषा बोले में हमें बड़ा नीक लागत बाटे। हमार दीदी हैं, वो मुंबईया का भाषा बोलती हैं, लेकिन हमें यह कुल भाषा बोलते नीक लागती है। वैसे तबियत तबियत ठीक रहती बाटे ना? हमसे दोस्ती करबू दोस्ती? अगर हमसे दोस्ती करबू ना त घाटा में रहबू नाहीं कबो। हाँ, अगर हमसे दोस्ती कइ लियो त कही त बाटे, हम तोहार जिंदगिया स्वर्ग बनाई देबै, स्वर्ग। हाँ हो, मजाक ही नाहीं करी थी है सखी। नाही, नाही, भला भाई, तू गलत ही समझती हौ। मने हमरा तो है सौतन लौकी थे, सौतन। उ तो दखिनहिया सौतन हमन का बनी बैठी है। हाँ, हाँ, मानी थे ओकरे लड़का है 8-9 साल का है, लेकिन एकर ई मतलब थोड़ी ना है। अब तोहरे लोग बाबू गाँव में रहती है तो तोहरे लोगन के ज्यादा था रही। हाँ, मानी थी बाटे दखिनहिया के लड़का 11-12 साल के बाटे, लेकिन एके मतलब ई ना है कि हमरे सौतन होई, उहो तो सौतन होई सकती है। हाँ? अरे हमरे बियाह के आहन, सगाई त ऊ आई है ऊ, है नहीं तो। जा सखी, मने सखी तू हमार हुआ वाली तू ओकर करबू? हाँ नाही, नाही, के तोसे कहिस हमरे चोरी करित बाटे, हाँ? मने का भूभुन्ना हम फोड़ दी, मने हम चोरी करित बाटे, सकलिया हमरे लिखा बाटे का हम चोर होई हो सखी? नाही, हम चोर वोर नाही होई, जे हम्मा कही है चोरी करत है, उनका मार देब हम भूभुन फूट जाई, सकल पहचान में नहीं आई। हाँ नहीं तो, देखा रे दादा। वो जो मेरी दीदी है ना, हाँ, उनका मान सकती हूँ, वो चोरी करती होंगी, लेकिन मैं चोरी नहीं करती हूँ। हाँ, सही कहती बाटी सखी। हाँ, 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 झूठे तो फंसौते वही हैं। ए हमार सखी, तनी के कुछ हुए हुए तब दई दिया, चाय पानी पी ली। का बताई, हमरे घर में थोड़ा मसाला चलत बाटा, मसाला। अमन के लोग खइया बेच बेच तसाला। ये हमार सखी, चाय पानी ना तो पनिया दई दिया गिलास, नहीं नेबुआ पानी लेबू तो और नीक रही। भगवान तुम्हें हमेशा खुशी रखिहैं, खुशी सुखी रहबू जिंदगी भर, जीवनी भर। नेबुआ बे नहीं बाटा, अच्छा चला कौनो बात ही नहीं। ए हमारी सखी, उ हमरे घर में कलिया से होई गा, तनी के भर तब्बे घरे जाबा, चुप्पे से लइके पी खाई लेबा। केहू के भना की नहीं परा देबा भना की, हाँ नहीं तो। का कहती हो? हाँ, हाँ, वीरेंद्र का? का कही वीरेंद्र पहले से मेहरारू पटाए रही हैं? नाही है सखी, नाही। उ जन दखिनहिया, ई झूठा अफवाह उड़ाए ही अफवाह। वीरेंद्र नाही मेहरारू हरारू पटाए रही। अउ दखिनहिया काली कलूटी रही। का करें वीरेंद्र जी? वीरेंद्र जी का गोरहर मेहरारू चाहती रहा। यही के नाते हुए हमरे दोनों बहिनन से बियाह कइ लिहिन। का करें? वीरेंद्र जी का त कुछ मनोकामना हुई, इच्छा हुई। जनई माई दादा पूरा किहिन, अपने मनपसंद से बियाह कराई दिहिन लड़िकन का। त लड़िका का करिहैं आगे चली के? यही के नाते कही थी सखी, अपने लड़िकन का बियाह ना अपने मनपसंद से ना करायो, नहीं तोरे पतोहा का तोहार जिंदगी झंड होइ जाई। बेटवा के मनपसंद से बियाह करायो। ओ छोटी, छोटी रे, छोटी, तुझे पता है वो चंपवा बसंतिया बहुत ज्यादा पीट गई हैं, बहुत ज्यादा। अगर उनको गुस्सा आया तो आके हमें भी पीटेंगी वो। देख लिया सखी, देख लिया, ये हमार बहिन हुए, ये नहीं ना मुंबई का भाषा बोलत बड़ा नीक लागत बाटे, बड़ा नीक। ए छोटी, चाहे मुंबई हो चाहे गाँव हो, छोटी इससे नहीं लेना देना है। लेना देना है तो इस बात से लेना देना है कि वो चंपा बसंतिया बहुत खूंखार हैं। अगर उन्हें पता चला कि हम यहाँ हैं तो यहाँ पे भी आके धो देंगी। हजारिया दीदी, ताहू आया, हमें नई नई सखी मिली है तो तनिक बात बतुआई दिया बे, हैं? बतुआई नहीं देते थे। अब जा गुस्सा लगवाइबा, रिस लगवाइबा, तब ढिंढोरा पीटबे, अब बताई देबा चंपा बसंती ती ही यहाँ है ये। भतारी काटो नहीं ते, तुम ही थी जिसने बुढ़िया का पैसा चुराया था और तुम मुझे फंसाओगी? मेरा कुछ नहीं जाएगा, जाएगा तो तुम्हारा जाएगा। आई बात समझ में? ए दीदी, तही बताओ, अगर ई बसंता पीट गए होइहैं तो संगरी में चंपा कली पीट गए होइहैं ना दीदी? हाँ, वो भी पीट गई है बेचारी, कोई कसूर नहीं था उसका। त सोच दीदी, उ तो बिना कसूर का पीट गए ही, त मिली पाल्टी रहे, खाती रहे, आए के छोला भटूरवा खाती रहे। तोहरे लोगन का कारण हम मारी खाए हैं यानी, और जब हम मारी खाए हैं तो मजा लिया के बारी अब तोहरे दोनों जनी के बाटा है। तोहरे लोगन का का लगा, अगर हम मार खाए तो तोहरे दोनों जनी कितने आसानी से जाई दिया बा। भुलाए जा भुलाए। बसंती, एक ठो सुई का बदला लइका रहती है, सोचो, सोचो तोहरे लोग, तोहरे दोनों जनी कैसे बसंता छोड़ सकती हैं, छोड़ हो। तोहरे लोग तो सुई से ना हम कुदारी से मारे बाटियो। आज से पहिले भौजाई के बादे हमसे तब जीत पाए नहीं बाटे। तोहरे लोगन का का लागा? हैं? का लागा तोहरे लोगन का है कि तोहरे लोग हमें चकमा दई के भाग लेबू? नहीं, चंपा बसंती कितना खतरनाक के हुई नहीं दुनिया में, चाहे इंटरनेट पर सर्च कर लिया, सर्च। हाँ, भले लोग मुंबई का दीवानी, लेकिन हमरे यूपी के होई, आ यूपी के बिटियन से रंगदारी चली नहीं, खास कई का चंपा बसंती से। हाँ, चंपा बसंती ना, जेका चाहे, वो कहीं घिर्रा घिर्राए मारे। तोहरे दुनो जनी कौन खेत का मुरई हुआ, ढेर चालाकी ना। नहीं होती हजम केहू से। चालाकी कोई खाने की चीज नहीं है कि हजम किया जाएगा। और हाँ बसंती, कान खोल कर सुन लो, तुम अच्छा नहीं कर रही हो। चुप रे नगिनिया, तोका का पता हम अच्छा करी थे या नहीं करी थी बाटा। अगर तोका पता चली ना, तो चुल्लू भर पानी में डूबी जाबे, डूब बुड़ के मरी जाबे, जाने नगिनिया। भाग ले हम तो दादा, भाग ले। ए सखी, जाइत बाटे, नहीं ती हमार नंदिया खुंखारी बाटे, खुंखारी। अबहिन तो हमरे बहिन के बान्हे हम मरहू लागी अब। ढेर गुस्सा तो तोहरे ऊपर निकारे के बाटे, दी चुरका है, तोहार चुरकी पकड़ के हम गन गन झलुआ झूली। हैं? तुम्हें का लगे तने आसानी से जा सकती है, भाग सकती है? नहीं, बसंता के चंगुल से बचना इम्पॉसिबल है, बोले तो इम्पॉसिबल है। हाँ, इम्पॉसिबल होती बाटे, इम्पॉसिबल नहीं होती बाटे। हे नंदरानी, छोड़ दिया हमें, छोड़ दिया नंदरानी। तुम्हें छोड़ दे? तोहरे वजह से हम पीट गए हैं, तुम्हें लागत है छोड़ देबा हम तुम्हें। पहले बताए होती हमरे माई के रुपयवा तू चोराए है तो लेके जाए के अपने माई के दे दिया होतन 800 रुपयवा। अपने माई के दिला मा हम राज करतेन राज, निगहिया मा हम हीरोइन बनी जाते हैं, हीरो तो दूर की बात है। ई हमरे अम्मा का छोलवा भटूरवा चोरा खाए खाती। और ई हमरे अम्मा के 800 रुपयवा चोरावे खरती। और ये का जानत हो? जानत हो ई काहे खरती? 800 रुपया हम्मा दे दियो और बतायो नहीं कि हमरे अम्मा के रुपया रहा। उहे खरती हमारी अम्मा हम्मा धुआई अच्छा ही खुआबे, अच्छा ही खुआब मारी है। तब ई उहा का खरती? भतारी काटो नहीं ताय, झूठा झूठा हमन का मार खवाई दियो। तोरे लोग का कतिरी आई गई, भौजाई लोग या माई मिल के हम्मा मारी, हमरा बहिन का मारी है, फिर ई फोकट में मार खाई गन बिना गलती के। देखवले हाल। हे बसंतवा, ए, तनिको डर नाई बाटे रे तोका? ते मनइन कैसे पिटबे? हाँ? बगैर गलती के पिटबे रे ते? बाप रे बाप, ई त बड़ा गुस्सा में लागत है अम्मा। अगर ई हम जा कुछ बोलेन त हमहू के मारी ऐसन लागत है बाप। अरे हमारी दादा, ई का नजारा बाटे बड़की जीजी? का नजारा बाटे? का नजारा मजारा बाटे बहिनी? अरे मारी खाई है, धोई गई है त गुस्सा निकाले के चाही। भौजाइन का त मार नहीं सकती है, माई पे हाथ उठाए नहीं सकती है, बाप के त डांटा नहीं सकती है। यही की नाते इनके दोनों जनी पे आई है, गुस्सा निकारती है अपन बसंता। का ताकत है रे? का ताकत है? ले लेबे, ले लेबे हम। बीरेंद्र अउ दहिजरू के पूत, अरे तोहे हम कच्चा चबाई चाबा जानी जायाओ। बहिन हुई तोहर बहिन, कौनो डाइन से कम नहीं बाटे ने। हाँ, ई जवन मेहरी लोगन के लाए है अपन ये, पता नहीं कायदा में रखबा त तू फायदा में रहबो। दहिजरू पूते नहीं काय। मानिया, ये नन की वजह से अपने माई से हम मार खाएन, अपने भौजाई से डांट खाएन, बाबूजी अच्छा खूब डांटी ना मानी का। आ तू आए है, कहत है का रे का? अब निकारब अब तुहारी कुल कसरी, जानिया, हाँ। आए हा अपने नानी लोगन का बचावे, हाँ? अपने माई लोगन के बचावे आ बाट्यो। चला जा यहाँ से बेटा, चला जा, ना पीट दिया भाई, अच्छा खूब पीट दिया भाई। अब भाई इन्हें दोनों मिलन के जगहिया पे हमार दखिनाही पतोहिया होती, त नहीं आवता कूदे तूफान आए। तूफान आऊ, दहिजरू के दम दू। ए अम्मा, मने दिन दहाड़े तोका लागत है बसंतवा गलत करत है, तबो ते ओका डांटे के बजाय हम्मई डांटत है। करे अम्मा, मने बिटियवन के ऐसा जा रखबे, त ससुररिया वाले लई जइहें? नाई लई जइहें, तोरे माथा पे थोपी जइहें, जानी जायाओ। नाई बिटियवन का ना कम मन बड़ कराओ, बेटवा नाई होए कि चली जाई, बिटिया हुआए, घरी नाई बस पाई, जानी जाइयो। हे बेटवा, ई कुछ सोचे का वसरी तोहारी नाई हुए, जइया तोहार वसरी आई, वहिया तू करिया सोचिया साचे अपने बिटिया के बियाह करे के टाइम में। हमारी बिटिया हुआ हमारी, मरबो करब, गरियबो करब, प्यारो करब, का करबो, का कई लेबो तू? हे बसंता दीदी, ओ बसंता दीदी, हमारी नंद रानी, मेरी प्यारी नंद रानी, मेरी बग्गो, मुझे जाने दो, मेरा कोई कसूर नहीं था। इसी ने चोरी भी किया था, इसी ने छोला भटूरा भी लाया। मारना हो तो इसे मारो, लेकिन मुझे जाने दो। या बसंता, बसंता, अगर कही कि हमा मारे तो यहू के मारियो। ई कम नाई है। एका तो मना करे के चाही ना, चोराए के लाए है तो दई दे दे, वापिस काहे चोराए है? त ई खाती रही। मुझे नहीं पता था इसने चोरी करके लाया, मैं पूछी भी थी कहाँ से लाई हो छोटी, तो ये बोल रही थी दीदी तू आम का गुठलिया ना गिने। हाँ? ओ नंद रानी, नंद रानी, नहीं देखा तुमसे कोई प्यारा। हाँ, नंद रानी तुम, नंद रानी तुम ही तो हो भौजाई का सहारा। यकीन बाटे, विश्वास बाटे। छोड़ दी, तोहरे लोगन के हम छोड़ दी? यतना अपने अम्मा से मारी खाए के बाद तोहरे लोगन के एतने आसानी से जाए दी? हाँ? तोहरे लोगन का का लागति है? हाँ? महतारी से मारी खाब, भौजाई से मारी खाब आसान होत बाटे? नाही, नाही। तोहरे लोगन के वजह से, तोहरे पचन के वजह से मारी खाए हैं। त मारब, जतने सारी गहन वतने सारब। हमारी भयवा का हमारी बाप न तुहे बचाई सकती है, जाने? हाँ, एतना मारब, एतना मारब, एतना मारब कि तोहरे पचन का नानी, माई, अम्मा सब याद अइहैं एक लाइन से, हाँ। जाए दे, ए बसंता, जाए दियो, जाए दियो, ना मारो। ए भौजाई, काहे ना मारी? जब दखिनहा भौजी हमें मारत ही रही, अम्मा हमें मारत ही रही, तब त नाई अक्का बोली तोहर लोगन का मुँह से गड़ियाने बाटा कि जाए दियो, ना मारो। अब कहती हो ना मारो, भौजी आओ, नाई चली, ई नाई चली हमरे लगे। अब तोहरे पचन के तो हम मारी नाई सकी, तोहरे पचन के मारब त मैया मरिहैं, दादा मरिहैं, भैया मरिहैं। तोहरे पचन त मरबे करबू, जवनी मरबू, लेकिन एन्हन के मार सकित बाटा, हथवा गोड़वा तूर सकित बाटा। त हथवा गोड़वा तूर देबू त दवाइया नहीं करावे परी तुहैं? ए भौजी, दवाइया कराइबा, भुलाए जा, छुटकिया ना लाए के देबे, हाँ, जहरी का बोतल जरूर लाए के दे देबे। पी लीहैं, वही लगे सुलुंठी जइहैं, चली जइहैं। हाँ, आइ के यमराज जी लइका चल दीहैं, चल घिर्रावत, घिर्रावत। देखो, देखा गुस्सा से तपति बाटी, जाबा बेटवा ना, खाली लपटिया बसंतवा तुहैं मार दी जानी से। हाँ, नहीं तो, जाओ तो। ये अम्मा, तोर बिटिया हुए, तोका तो तनी भर समझावे के चाही अम्मा कि ऐसा ना करी, ना करे, ऐसा नाई केहू के मारे के चाही फालतू में। पिराती बाटे, बेटवा तोहर पिराती बाटे, करे जावा। ए बसंता बिटिया, औरी मारो, औरी मारो, जतना तोहरे जांगर वतना बल भरी का मारो, है नहीं तो। मुड़वा पिरात है, दखिनही तोहर मुड़वा पिरात है, हम दबाई देबै तोहर मुड़वा। ये जीजी, बुरा न माना तो एक ठो बात कही जीजी। अरे एक नहीं तो हजार बात बोलो, हम बुरा काहे मानब? बोलो, कौन बात बाटे? मुड़वा जगहिया गटइया दबाई देती, सोखे मक्कुल खतम होई जाता है। जीजी हाँ, टहनिया खल्लास होई जाते हमारी। दबाई दे, दबाई दे जीजी। देख लिया जीजी, या देख लिया दखिनही का। एकरे ऊपर हमरा बहुत जोरी रिस लागत बाटे। अब हम तो बताई का हो? मने, इनका बोली तो देखो, ये का शुद्ध काम ये करती नहीं है, बोली इनका देखो। जैसे मारत है दिला में गोली, इनका बोली। अब का होई गा, दोनों सखी तो हमेशा बौराने रहती हो। कबो जीजी तू देखाओ, कबो जीजी तू देखाओ। अब का देखावती हो, हैं? कुछ देखात तो नाई बाटा, खाली नकुना तोहार फूला है। हैं? भवा है देखा, टेढ़ बेढ़ भय बाटा, क्या सी? अरे दादा, या तो नारी से बाटा तोहरे हो ललका ना। नौवा के जगहिया पर मुँह लाल पियर भा बाटा है। का भाई, काहे रिसियानी हो? या कहती बाटा दखिनहिया, कहती हमार मुड़वा ना दबा, हमार गटइया दबाई दे, सोखा में कुल खल्लास होई जाए। का जीजी, ई मरी जाई त हमरे जी के का करबा? बताई दो तू, बताई दो जीजी। मने ऐसन ऐसन ये बोली बोलती है, इनके नाते हमरे कौन कौन कदम उठाए नहीं लेती बाटे, तब ये ऐसन ऐसन बोली बोलती है जीजी। हाँ? का घुघुटा हो, तू ऐसे बोली हो, हैं? तोरे तनिक डर नाई बाटा घुघुटा हो? अब्बा जानी जाइयो, अब्बा पटक के मारब, अब्बा अच्छा खाब तू है। मने जानत हो ललकनी तनी घरी में भड़क जाती है, कौन जरूरी कोई बात बोले का तू है, हो? नहीं तोरे डर है तनी कवन डरी। ए हमार जीजी, नाही, नाही, हम त मजाक करती रहन। कौनो जरूरी थोड़ी ना बाटे जीजी कि हम कही थे चचवा हमार दबाई दियो, त हमार ललका जीजी दबाई देती ही। ए हमार जीजी, ललका जीजी के हिम्मत ही ना हमार चचा दबावे का। अरे त हम मत छियाओ ना, नहीं सही में हम दबाई देबै अब्बे। हाँ, सही में जख्म खल्लास कई देबै तोहारी। तोहार दबाई के बाद अपना फांसी वासी लगाई लेबै जाई का। बहुत आए बाटी हो, हमें ना छेड़खानी करा करो हमारी। हाँ, नहीं तो बुला के अब सासू अम्मा का। देख लिया जीजी, अब तो ललका जीजी भड़क गई। कहा जीजी, इतना इनके रिस बाटे, ऐसन थोड़ी ना चले वाला बाटे। हाँ? ए जीजी, गुस्साओ ना, गुस्साओ ना हमार ललका जीजी, तू बहुत नीक बाटी, बहुत प्यारी बाटी, लेकिन तुम्हें गुस्सा जब दिलाई थे तो हमें बहुत नीक लागत है, बहुत ही नीक। अच्छा चलो, चलो, मने दोनों जनी कैसे, मने का गोदी में मूड़ी रख के सूतती हैं, देखा ना काम का ना काज का दुश्मन अनाज का, हाँ? नहीं कह जाती है कि चौरा बिचारे ली, लइका चढ़ाई दिए, धनवा पाकत है। ए जीजी, हमार मुड़वा पिरात है, यही की नाते ललका जीजी दबावत हैं। अब है ना यह धनवा रखे, अभी देखा बटुलिया नहीं करी खानी, तू कहा दिया पाके लाग, जा हमार जीजी, तू है। हयू। हे हमार बहिनी लोग, भैया लोग, ई जवन हमार देवरान दोनों है ना, यनिका दोनों जनी एक से बढ़ के एक हई मार खा। मने एक बेरी कहिया हमार मूड़ पिराती है, एक बेरी कहिया हमार गटई दबाई दिया, आ हमही से गला जोराई करे लागती है। हम तो बोलबे नहीं करबे अब, हाँ। अब वो बूढ़ा अइहैं, वनही सुधरिहैं तोरे दुन जनी का। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो, तुम इतनी सुंदर हो। हाँ, ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी इतनी सुंदर हो, ललका जीजी तुम इतनी सुंदर हो। जा, हम ना सुंदर बाटेन, खाली तैं सुंदर है, तोर बड़की जीजी सुंदर है। दोनों जनी हमेशा हमें छांट देती हो। जब हमरा गुस्सा लागत है, तो तोहरे लोगन के कहती हो, मने हम नौटंकी करी थे, नौटंकी। ए दखिना, तू हमें गुस्सा दिलाए हो जानू? हाँ, बड़की जीजी बस हमरा गुस्सा पर मिर्च मसाला छिड़का का काम कर देती हैं, और कौनो प्रॉब्लम नहीं बाटे। ओ जीजी, ओ मेरी प्यारी जीजी, ओ मेरी सुंदर जीजी, ओ मेरी भोली जीजी, ना, भोली जीजी ना, ओ मेरी अच्छी जीजी। तोरे कहे के मतलब हवा का बाटे, हैं? कुछ नहीं हमार जीजी, बस चिल्ली करो, चिल्ली। या हमार जीजी, तू बहुत सुंदर या, बहुत नीक या, बहुत नीक, बहुत अच्छी है। तो तोरे कहे के मतलब हम भोली भाली नहीं है, हैं? हाँ, तो नमाज लौकत है, तू केतनी भोली हो, केतनी भाली बाटी हो। अरे तोहरे दोनों जनी कमाल करत हो, कमाल। धोती फाड़ फाड़ रुमाल करत हो खाली। मोटका दीदी, ओ मोटका दीदी, ओ ललका भाभी, कहाँ हो तुम दोनों, कहाँ हो? ओ दीदी, दीदी मेरी बात सुनो दीदी, हमें बचा लो, हम दोनों बहनों को बचा लो अपनी नंद रानी से। इतनी खूंखार हो गई है कि हमें मारने दौड़ रही है। दीदी मैं तुमसे कह रही हूँ, हमें बचा लो, तुम्हारा फायदा होगा, फायदा। अब तुम्हें हम बचाए ली हमारे अम्मा, फायदा का बाटे? हाँ? का बाटे हमार फायदा? क्यों नहीं तुम्हारा फायदा होगा? मैं दखिनाही की जिंदगी से बहुत दूर चली जाऊंगी, इसमें तुम्हारा फायदा नहीं। अगर दखिनाही खुश रहेगी तो तुम दोनों भी खुश रहोगी। ओ मोटका दीदी, ललका भाभी, हमें बचा लो, बचा लो हमें। पहले तो हमें भाभी का बंद कराओ, कबो भाभी, कबो दीदी, कबो जीजी, कबो हई, कबो हऊ। मने तुहे का लागत बाटे, हमरे अतना मेर का इंसान हुई? और हाँ, सही तू कहती, हमरा दखिनाही की जिंदगी से चली जाबू दूर है। झूठी बाटिन, झूठी अनहरे। हाँ, तोहरा लोगन के अब्बा आपन ही काम निकरवाई ली है, ओके बाद देखा कस पलटी है, पलटू है। अरे भतारी काटी अनहरे तो आई के खाली हमरे जिंदगी में नहीं कुंडरी मारे ही, हमरे बुढ़िया के, हमरे बुढ़ावा के, हमरे जिज्जी लोगन के, सबका परेशानी कई का फेंक देती हैं बहिनी लोग, भैया लोग, सबका। मैं झूठ नहीं बोल रही, मैं झूठ नहीं बोल रही, मेरी कसम, मेरी माँ की कसम, मैं झूठ नहीं बोल रही। ओ दीदी, दीदी, अगर तुम हमें बचा लोगी अपनी खूंखार नंद से ना, तो मैं कह रही हूँ, मैं वादा कर रही हूँ, मैं चली जाऊंगी, सच में चली जाऊंगी अपनी बहन को लेके। नहीं, नहीं, हमें तोहरे बाती पर विश्वास ही नहीं होती है, बिल्कुल ना विश्वास होती बाटे, जानियो। हाँ, ये एक से धोखा हमरे खाया है, अब धोखा खाए की जगह हमन के बचा नहीं है। हाँ, चुतिया बनावे के होई केहू और के चुतिया बनायो, हमन का ना बनाओ, हमन के माथा पे बेवकूफ पागल बुद्धू नाई लिखा है। देख अम्मा, हम तोका आपन मोबाइल देब नाई। हाँ, का पता लागे तोहरे चलावे तो आवत नाई बा, घोट घाट के हमारी मोबाइल वोबाइल खराब कई दियो। मारे कुल रुपया लागत है बड़ी मोबाइल बनवा में, तुहे का पता? हम बनवाई थे, हम्मा मालूम है। लखैरऊ दहिजरू पूत नहीं का, वह सीरियलवा हमार देखा के जियरा कह दिया है, तू देबा नहीं हम्मै, देबा नहीं त जानी जायो। अगर हम्मै मोटकी पतोहिया मोबाइल में देखे के परा, त तुहे हम छोड़ब भी नहीं, जानी जायो लखैरऊ, नालायकऊ। महतारी वही तुहे पैदा किया, 9 महीना कोखी में रखे रहन, पाल पोस के तना बड़ा किया है, यानी, आ तू हम्मै सीरियल नहीं देखा सकत हो अपन मोबाइल दई के, हाँ? मोबाइलवा तोहरे माई से बढ़ के होई गया बाटे। दई जा चुपाई मारी के, अरे एक्का घंटा खातिर दई दियो, एक्का दुई पार्ट एक्का, ओके बाद दई देब तोहे मोबाइलिया। बड़े मोबाइल वाले भा बाटे, अगर रिच लगइबा ना तो जाई का आईफोन खरीदब, आईफोन, हाँ, वो 1.5 लाख वाला। का अम्मा, तोसे त 10 रुपया मांग लिया, तोरे निकरत ही नहीं, त 1.5 लाख का आईफोन लियाबे, 1.5 लाख ही के। जा अम्मा, बड़ी बड़ी ना हाँकी हमरे अगवा, बड़ी बड़ी। तोरे बात में हम आवे वाला नाई पंस हुई, हैं? त हमें इमोशनल ब्लैकमेल करत है ताकि हम तोका मोबाइल आपन दई दी, लेकिन हम दियब नाई। नीक कियो सासू अम्मा, तू आई गयू। हैया तोहार प्यारी बहू रानी कहती हैं, हमें बसंत से बचाई लियो। ए सासू अम्मा, बचाई लियो अपने बिटियन से अन्हाय। कहती हम दखिनाही जिंदगी से बहुत दूर चली जाब, बहुत दूर। हजारे पतोहिया निपटा तो नरे वहीं निपटाओ। हमें लखरवा से, लखरवा से मोबाइलवा मांगी थी है, ये हमें दियती नाई है। चैलेंज करत है, हमें चैलेंज मोटका पतोह, हमें मोबाइल खरीदे के औकात ही नाई है, चैलेंज हमें करत है। औकात का बात ही नाई है अम्मा, ई कुल मोबाइल चलावे का सबका बस की बात ही नाई होती है। आज खरीदबू बिहान ओका बगेद देबू। मने हमरे कहे के मतलब बाटे, बगदि जाई तब बनवइबू कैसे? के लइके जाई फिर हमरे करिया खाबू, हमरे कपार खाबू। हे बेटवा जाके बनवाई दो, हे बेटवा खराब होई गए, हे बेटवा हई, हे बेटवा हऊ। अरे दादा, दादा, तू बड़ा का होई का है? तू अम्मा के अपने पढ़ा पढ़ावत है और राह चले के बतावत है। हमारी नाई देखा बाटा गौवा जवरवा का, हैं? हमार नाई देखा बाटा। पूरा सोनपुरवा का, पूरा चौराहा उराहा हम घूमे बाटेनी। केतका केतका दुकान बाटा, पूरा हम देखा बाटेनी। तुहैं का लागत बाटा है? हम्मा नाई मालूम कुछ। इन सब पे ध्यान मत दो दीदी मोटका, इन सब पे ध्यान मत दो, मेरी बातों पर तुम ध्यान दो। मुझे बचा लो अपनी उस खूंखार नंद से, बचा लो। मुझे बचा लो, मुझे भी मार रही है और मेरी बहन को भी मार रही है। अभी मेरे पीछे पड़ी है, बोल रही थी कहाँ तक जाओगी भाग के, जहाँ जहाँ जाओगी मुझे ही पाओगी। मुझे बचा लो, बस मुझे बचा लो, मैं तुम्हारा घर क्या, तुम्हारे इस गांव से ही दूर चली जाऊंगी छोड़ छाड़ के। अरे चल चल, बहुत देखन तोरा घटन न करती इंसानी। हाँ, बढ़िया बाटू बतियो, बढ़िया बाटू। झूठ बोला तो हमरे बड़की जीजी के नाई बहकाए पाइबू। हमार बड़की जीजी हुए तोरे ना चापलूसी करे, हमार बड़की जीजी भटके वाली नाई है अपने मार्ग से। कि नाई हमार ललका जीजी, हम सही बोली थी ना ललका जीजी? हाँ, हाँ, तू ठीक बोलत है दखिना। ए, नहीं खाना बड़काऊ, हम कही के बाटे, हमार बात कान खोल के सुन। अगर हमार बड़की जीजी हाँ भर दी, तो हम हाँ भर देबे, में कौन बड़ी बात ही है। जा हमार ललका जीजी, तू तो दगाबाजी करत है ललका जीजी, ऐसन थोड़ी ना होत है। चुपाई जा भला भाई तू, हैं? खामोश रहो, खामोश, डील करे दे हमरे दुनो जनी का। ए बहिनी, अगर एनहरे चली जइहैं, त सबसे ज्यादा खुशी हमन का होई, क्योंकि तू सुख रहबू, जानू? त हमन का तोहरा खुशी देखे के बाटा है। तोहरा लोगन का जानत है, काटत है, काटत है। जवन कहत हम बेवकूफ, उल्लू बनावत है तोहरे लोगन का। कहूँ नहीं जइहैं ओनहरे। हम इंसान का थोबड़ा देख के पहचान ली थे इंसान कौनी मेर का बाटा है। आ तोहरे लोग यू क्या चिकनी चुपड़ी बातें में आई जाबू? ई कौना बात बा जीजी? ते चुपाई जा, हमरे डील कइ लेबा, ते टेंशन ना ले। अगर एनहरे जाबो नहीं करिहैं ना, त जानत ही है तोरे मोटका जीजी से, तोरे ललका जीजी से बढ़ के केहू नहीं सकती। हाँ, बहुत देखन तोहरे लोगन का। आज इस साल भर से ऊपर होई जाए के एनहरे बैठी हमरे कपारी पे, तोहरे लोग उन्हन का रउओ न टेढ़ कर पउती हो। क्या सोच रही हो ओ दीदी, क्या सोच रही हो? इतनी संकोच में क्यों हो? कह रही हूँ मुझे बचा लो, मेरी बहन को बचा लो, मैं तुम्हें पैसा भी दूंगी, मेरे पास जेवर भी है, वो भी मैं तुम्हें दूंगी, और दखिनैया की जिंदगी से बहुत दूर चली जाऊंगी, बहुत दूर। मैं किरिया खाती हूँ। अरे तू किरिया खा चाहे कसम खा, तोहरे चिकनी चुपड़ी बातें में हमरे आइबे तोहे लागत है? नहीं जीजी, जब कहते ही तब मान लिया कर बतिया, अगर नहीं जइहैं तब मारब इनका, इनका दीदा फूटी जाई है, आँख फोड़ के बैठाई देबे इनका, अगर नहीं गई जान कहती तो। हाँ, ये ललका जीजी सही बोल रही हैं। अगर मैं नहीं गई ना तो मुझे मार सकती हो, काट सकती हो, गाली भी दे सकती हो, जो तुम्हारे मन में आए वो कर सकती हो, लेकिन मुझे बचा लो। लास्ट बेरी कही था, दे दे रे लतखोरवा। ए अम्मा, ई हमार मोबाइल हुआ, हम तोका नाई देबै, त नाई देबै। हाँ, बहुत आए बाटी। अरे तो दे दिया नाई, हम मोटकी पतोहिया से बताई दिया भाई, तोहार चक्कर चलत है, चक्कर। अब सीरियल देखे खातिर बेटउआ पे झूठा इल्जाम न लगावा, पतोहिया से पिटवाइबू का बेटउआ का है? अगर पिटे नाई चाहते बेटवा तो मोबाइलवा दे दिया, दे दिया हम्मे। 100 बात का एक बात, अगर जवन कहे हो उ नाई किहू त जान जाई जान, हर लेबै तोहार हम परान। यमराज अइहैं दरिया तुहें उठावे, जानी जाई। और ललकना का ऐसा कम्मै ना क्यों, ललकना हुए ललकना, लाल पियर हरियर कई के ना मारी, त कहो ललकी कहे का रही, हाँ नहीं तो।